ठीक है बाबा। अच्छा बाबा, हाँ? सबके ज्ञान देत है लड़की पटावे के, लेकिन आपके कितना बीवी है, नहीं पता है हमका। अरे बच्चा, हम तो साधु संत आदमी, ये सब में नहीं ध्यान देते हैं। अब आप तो अच्छा बाबा, तोहार मन नहीं कहा? मन तो बच्चा बहुत करता है। हाँ। लेकिन यार, पता नहीं का होइ गया है साला, जहाँ जाए मिजरी, जहाँ कौनो लड़की में भावे नहीं देती। का इतना हम खराब होइ गया है? हाँ? का बताई, जब से बियाह होइ गया ना, कौनो भावे नहीं देती। अब जात ही पांडे के लगे यार, उन्हें कौनो उपाय बतावें। अगर कौनो उपाय मिल जात तो बढ़िया रहत, का कि यार सेट कइ ली। और का, अकेले ही परदेस में जिंदगी न बीते। अरे देखी तो। पांडे भैया यार, तू हियाँ बैठा, हाँ? भैया। तो सोचे यार, तू लागत ड्यूटी पे हा। और भैया पांडे, ड्यूटी पानी कैसे चलती है? ठीक है। ठीक है? चला ठीक है, चाहे भैया परदेस में और का वहाँ ड्यूटी है, खाना बनाओ और कुछ है। यार पांडे भैया यार, इसके हमारा काम रहा यार, होई कि नहीं पहले बताओ। अरे भैया, होला तो हो ही जाई, काहे ना हो जाई? यार, हमसे कौनो लौंडिये नहीं पटत, कौनो माल नहीं पटत यार। कौनो उपाय बताओ क्या? यही समस्या है? हाँ यार, तू पता नहीं का होइ गया है। अब हम का इतना खराब लागे थे यार, हर चीज खरीदे, शौक करी थे यार, चश्मा वश्मा देखा था, ले ली नहीं तो वो साला कौनो पटबे नहीं करते। इत्तर मार के जाए थे साला, 150 रुपये के सेंट लाए, महकौआ। तो भैया, चलते बाबा हैं। कहाँ भैया? अरे हैं बाबा गंज में। हाँ, झाड़ फूँक करत हैं। हाँ। चला वहीं से हम दिखावा तो कुछ समस्या का समाधान हो जाए। होई ये काम? हाँ, पक्का हो जाए भैया। कहो। हाँ। एहो बाबा होत ही? हाँ। ये है भैया, हो जाए पक्का एकदम। हाँ। हाँ। पैसा वैसे नहीं दे? नहीं, पैसा वैसा नहीं। चाहे मन करे दे दे, पैसा नहीं दे। नहीं, पैसा नहीं। अच्छा, मतलब अपने खुद से ही अपने खुद से, हाँ, हाँ, हाँ। तब तो बढ़िया है यार। अबे तो ही नहीं परदेसे में। अब यार, बिहान फिर टिकट के जाई, पता लगाई। हाँ, टिकट का पता कर लिया। एक हफ्ता चली। हाँ, ओकर बाद में खा, खाए जा। नहीं, बाबा बढ़िया है, ऐसे बात नहीं, बाबा बढ़िया है। हाँ। हाँ। वो जाबो तो, हाँ, वो जाबो तो थोड़ा समस्या का समाधान हो जाए। चला ठीक है फिर। अब बिहान जाई, टिकट उकट निकलवाओ, हाँ, बात करी। हाँ, ठीक है। एक हफ्ता चली, पहले दिखाए कि आई। हम कहा, इस तरह में यार अकेले परदेस में नहीं मजा आवत। का कि माल साल रात तो ड्यूटी करा, बैठी रहा, खाना पीना, साथे खाए भी लिया हो। हाँ, तो भैया, बस वह तनिक रहा। हाँ, तो वह तो आप समस्या का समाधान हुई। हाँ। हाँ। चला, ठीक है। हुआँ जाबा तो पक्का हो जाई। पक्का है, पक्का समझे थे। हाँ, पक्का है एकदम। हाँ, चले हुए थे। हाँ, तो चलो ठीक है। तू चलबे कि नहीं? हाँ भैया, हम ना चलो यार। यार भाई, ये तुम देखे यार, तो के हमका दिखाए? अरे, तुम्हें हम बता दी थे भैया, तो चला जाए, हम परेशान काम करत है। नौना बताए दे, नौना समझ बाबागंज, हाँ, बाबागंज। बाबागंज? हाँ, बाबागंज। चला ठीक है भैया। बाबागंज। बाबागंज में खाली खास बाबागंज कौनो गाँव अरे, बस अड्डवा, बस अड्डवा में उतरबा, बस अड्डवा के पीछे में है। हाँ। हाँ। चला ठीक है, हाँ। उतना दूर जाके पूछ ले भैया। हाँ, बस वही पूछ ले बाबा के, वो मालूम पड़ जाएगा तुम्हें। चला ठीक है। हैं? चली भैया, पांडे हाँ भैया, भैया। फिर आए। हाँ, ठीक है, ठीक है। फिर बिहान मिला जाए, हाँ, ठीक है। टिकट उकट निकलवा लीजिए। हाँ, ठीक है, ठीक है भैया। तो भैया, तू प्यार में इतना गिर गया है, ये चलल ना जाता तुम्हें रास्ते में। अरे यार भैया, का वहाँ थे यार, झुलवा में अटक गए यार, इस तरह। नहीं, नहीं भैया, बहुत ताल लगे, मतलब, समस्या बड़ी चश्मा लगाए कोनो मतलब नहीं यार। हाँ भैया। एक धइ ले, हम ना लेब, जात ही हम। रात है, अब जौन हो देखा जाए बिहान। पता नहीं बाबा कौने कोलिया ठोलिया में रहा थी, पांडे बताए नहीं चोरी बराबर, लागत चोदू बनावत रहा सारू। अरे बाबा, हमरे इतने सब इतने बाबा, मेरे दरबार में आकर प्रवेश कर लिया, फरियाद लेके, कौन हो सकत है बालक, बहुत परेशान है, देखे करे लागत है हमका। लगता है कोई बालक आ गए क्या बालक? बाबा, आप कैसे जान गएन कि हम आवत ही? आँय? आ जाओ बालक, हमको सब मालूम चलता है, हमारे अंतर्यामी शक्ति से हम सब जान जाते हैं। आ जाओ, बैठो यहाँ। बाबा प्रणाम, बहुत दूरिये से आवत ही। खुश रहो, खुश रहो, बैठो। बहुत दूरिये से आवत ही बाबा, आपके नाम सुने हैं कि बाबा हुआँ रहा थी, बहुत अंतर्यामी है। बालक? बाबा, आवत तो ही हम किठावर बाजार से। हाँ। कौन बताया आपको हमारे बारे में? अरे बाबा, आप जान सही हैं, आपके भक्त हैं पांडे जी। अच्छा, अच्छा, सूरत में रहा थी, सब केहू सूरत में रही सतवे। वो बहुत दिन हो गया, कम से कम 8-10 साल पहले आया था। अरे बाबा, आप उनको बता दिए, उसके पास तीन तीन बीवी है। हाँ बालक, हमारे पास तो हमारे हमारे यही भगवान जी के भरोसे सब हमारे ऊपर भी कुछ चमत्कार कर दीजिए बाबा, कि हमारे भी क्या तकलीफ है आपको, बोलो। एक आध लड़की पट जाए बाबा। चलो, हम मुझे कोई भाव ही नहीं देता। हमारे बाबा जी को तुम प्रणाम करो और तुम्हारा सारा काम होगा, हम सब देखते हैं अभी। बोलो, क्या तकलीफ है तुमको, क्या कैसे नहीं फंस रही है भाई? बाबा, हम सब उपाय कर थक गए ही, सब कुछ कर जाए, लेकिन हमसे कौनो भाव नहीं देत। बाल में कौन सा डाई लगाते हो? बाबा, कौनो डाई नहीं लगाए, बाल झड़ गया है, कौन डाई लगाए? थोड़ा डाई भी लगाया जा करो। ये देखो, तुम्हारा बाल और कुछ है? बाल तो निकल जा रहा है, तो तुम कैसे लड़की फंसाओगे, हाँ? बाबा, का बताई, डाई स्ट्रेट करावे के चक्कर में हमार बड़ौदा होई गई ई बरवा। सब कहन स्ट्रेट कराए ला, बाल एकदम सिल्की रहे, लेकिन चार ठी फंसाए लेबे तो और बड़ौदा होई जाए, बड़ौदा अहमदाबाद होई जाए। हाँ। मालूम है, आजकल माल फंसाओ बड़ी बात नहीं है बच्चा, उसको खिलाना और शॉपिंग कराना बहुत बड़ी बात। सही कहा था बाबा, लेकिन अब हियाँ रहित घरे तो ठीक है, लेकिन अब परदेस में रहित तो उबियाए लागी, तो सोची थे का ठीक हुआँ होई जात। चलो ठीक है, तुमको हम देखते हैं। चलो, लो पकड़ो, जलाओ इसको। हम जलाई बाबा? जलाओ, जलाओ। जलाओ बच्चा, बराबर जलाओ, कैसे जला रहे हो? बाबा, हमसे अगरबत्ती नहीं जलत तो लड़की कैसे पटेगी? नहीं, नहीं, फंसेगी, सब फंसेगी। हमारे दरबार में आ गए तो तुमको सब काम होके जाएंगे यहाँ से, सब फंसेगी, एक नहीं 10 फंसेगी। हमारे पास जो आया है वो कभी खाली लौट के नहीं गया है। वो बहुत खूबसूरत ही है, कुछ ऐसा करा कि वो हमका चाहे लागे बस। वो गिर पड़ेगी जमीन में, मतलब फंस जाएगी तुम्हारे प्यार में, गिर पड़ेगी। बाबा के हमारे नाम पे जलाओ और बोलो हमको। ए बाबा, बाबा लौंडिया बाज, हमरे ऊपर चमत्कार कर दे कि हमरो जीवन सफल होइ जाए। गिर जाएगा। लाओ, लाओ, हम काट देते हैं। तो बाबा तनी देखा कि कैसे का होई। जाओ। ए बाबा, ए बालक का सब ठीक करा और एका माल फँसाए के दइ दिया बाबा। जय हो बाबा, जय। ये क्या है, तुमको बालक पता है? नहीं बाबा। ये अमेरिका से मंगाया हुआ है। हाँ बाबा। ये मतलब पूजा पाठ से सिद्ध किया हुआ पाउडर है। इसको ले जाने का, और जो कन्या तुमको बहुत पसंद होगी, मतलब जो नहीं होगी पसंद, मतलब पसंद होगी, उसी के सर पे थोड़ा सा डाल देना। कहाँ पे? सिर पे कि? हाँ, और क्या, पिछवाड़े पे? सिर पे ही बच्चा, हँसो मत, जीभ है, जबान लड़बड़ा जाती है कभी काल। उसके सर पे डाल देना, वो जमीन पर गिर पड़ेगी, मतलब तुम्हारे प्यार में गिर पड़ेगी। बाबा, जमीन पे गिरे त कैसे? हमरे ऊपर गिरे त बात अलग है, तनी फीलिंग जागे हमरो। अरे बच्चा, ऊपर भी गिर जाएगी। हाँ। दो बार डालना पड़ेगा। ऊपर भी गिरेगी, इसको रखो संभाल के। और सब कुशल मंगल होगा, तुम्हारे प्यार में सब पागल हो जाएंगी। जो साड़ी और सलवार पहने रहेगा, सब पागल हो जाएंगी आपके प्यार में। अब वो चाहे लड़का हो, चाहे लड़की हो। नहीं बाबा, हमका लड़का ना चाहिए, हमका लड़की चाहिए। ठीक है बच्चा, ठीक है। लड़की ही मिलेगी तो तुम्हारा सब काम सही होगा। क्या करें अब, चलो फिर, अब हम भी कुछ काम है, हमको जाना है बहुत दूर। हाँ बाबा, चलो छोड़ दी बाबा। नहीं नहीं बच्चा, तुम बहुत लंबे से आए हो, तुम जाओ, हमको अभी जाने का है देखने। एक बालक प्यार के चक्कर में लड़की गिरी, उसका दांत ही टूट गया साला। हाँ, इतना बड़ा कांड हो गया। उसको पाउडर उसको भी दिया हूँ, वो गया डाला और लड़की उसके ऊपर गिरी, साला दांत ही टूट गया, बुड्ढा जैसा लगने लगा। और वो मेरे को फोन किया। बाबा, हम तनी दूरी से डालब ताकि हमरे ऊपर न गिरे, नहीं हमरो दांत टूट गए। बच्चा, संभाल के, एक बहुत पाउडर ये शक्तिशाली है। इसको हमने 6 महीना पूरा जप तप करके ये पाउडर बनाया है। ठीक है बाबा। हाँ। अच्छा बाबा। हाँ? सबके ज्ञान देत है लड़की पटावे के, लेकिन आपके कितना बीवी है, नहीं पता है हमका। अरे बच्चा, हम तो साधु संत आदमी, ये सब में नहीं ध्यान देते हैं। अब आप तो अच्छा बाबा, तोहार मन नहीं कहा? मन तो बच्चा बहुत करता है। हाँ। क्या करें, अपने अब दाढ़ी बाल सब पक गया है, कहाँ हमसे कुछ होगा। अब आप लोग का काम हो जाता है, उसी में हमको भी संतुष्टि मिलती है। चलो, कम से कम किसी के काम तो आए। चलो, ठीक है बाबा। और बच्चा, मन तो सब बाबा का करता है। बहुत आती जाती रहती है ऐसे। हम भी देख के मन बोध कर लेते हैं, आपसे बता दिए, बाकी कोई बुराई नहीं करना हमारा। नहीं बाबा, ऐसा कोनो नहीं है। नहीं तो मार देंगे इधर ही से मंतर ना बच्चा। नहीं बाबा, ऐसा कुछ जिन करे। मलवा जो फँसाए रहोगे ना, पटी रहेगी, वो भी तुमको मार के भगा देगी। नहीं बाबा, ऐसे जिन करे। किसी लड़की के सामने जाओगे, हमारी बुराई करोगे, तो तुम मार ही खाओगे, और फँसने का कोई चांस नहीं है। नहीं। हाँ। अच्छा, चल रही बाबा। चलो, चलो, आशीर्वाद है। चलो। जय बाबा लौंडिया। जाओ, तुम्हारा कल्याण हो बच्चा।